कहाँ कटवाए ले, कुछ बताइयो कुछ। अपने अपने कटवाए लो, अपने अपने खिलाए लो। कहाँ कटवाए? आलू के चिप्स कटवाए थी, कोई मिल जाए? का हो भैया, ये आलू काहे लिए ठाड़ हो? अरे रमजान शरीफ आएगा है, हाँ। त्योहार है, आलू के चिप्स कटवाए ली, कोई है? हाँ, तो तुमका कोई दिखा नहीं है का? अभी नहीं दिखा ना भैया। तो अबे रोजे तो हम यहीं ते रहबे, हाँ। और कोई मिली तो हम बताए देबे, हैं? बताए दिए भैया, हम इंतजार में बैठे हैं। इधर कहूँ होली में ये चिप्स काटे वाला मशीन वाला आवा है का? हमहूँ चिप्स कटवावे। हैं, का? अरे, कौनो चिप्स काटे वाले मशीन लेके आवा है का? हमहू का चिप्स कटवा होली का। तू रोजे तो चिल्ला। कौनो कहीं तो भेज दे, कटवाई ले। अच्छा, तू कटवाइयो? अच्छा, तो अबे वैसे निकली तो अब हम बताई थे। ठीक है? कटवाई लो, अपने अपने कटवाई लो, त्योहार होली आएगा रमजान का, अपने अपने कटवाई लो, अपने अपने कटवाई लो, अपने अपने कटवाई लो, अपने अपने कटवाई लो। ठीक है भाई। कटवा, होली आएगा, अपने अपने कटवाई लो, अपने अपने कटवाई लो। ये हमसे कहीं नहीं कि कटवावे के हैं, तो उनका बताई दी कम से कम। अपने कटवा, होली आएगा, अपने अपने कटवा, पकौड़ी बनवा। तुम्हें का हल्ला मचाया? हैं? ये बदतमीजी, तुमने बदतमीजी सवाल है, का कहा तो? का कही? अब्बे हम ऐसे बताई देबे, का कटवावत हो तुम? अरे ऐसे आदमी से बताई देबे हम। अपने अपने कटवाई लो, चिप्स बनवाई लो। अबे तो अपन का कटवाई? पकौड़ी बनाओ, अपने अपने कटवा के। अपन अपन कटवा का पता है? पकौड़ी बनाओ, पकौड़ी। अच्छा, तो तुमका हम अब्बा अच्छा आदमी से चलो, मैं देखी। हाँ, देखी, चलो देखी। आहो, अब उठी आवा रहा है, को कटवावत है, तो हमका नाहीं मालूम भवा ये का कटवावत है यू। बतइबो ना करे तुम दोबारा। हैं? और हमका लागत है बहुत हरामी आदमी है। हरामी लागत है? हाँ, बहुत हरामी लागत है। वो जौने कटवाओ, कटवाओ बोलत है, वो बतइते नहीं है कि का कटवावे। ढंग से देख लो, का कटवावत है, बदतमीजी तो नहीं करते। हम ना जानी थे और तुम अपने बूते बात कर लियो। कटवाए दे भैया, रमजान आइ गवा हो। पकड़, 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 पकड़। अरे कहाँ कटवा ली, हैं? कहाँ कटवा ली? सन कहियो ननपारा, सन से लखीमपुर, पता नहीं कहाँ कहाँ चले गए, रुक तो जाओ कम से कम। कहाँ कटवाए ले, कुछ बताइए कुछ। अपने अपने कटवाए लो, अपने अपने कटवाए लो। कहाँ कटवा ली? सुनो तो यार। बता तो, बताओ। अरे सुनियो तो। हाँ, बता, बता, बता। बता, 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 फट से बता। बता, बता। अरे हम कही थे त्योहार होली आएगा, रमजान आएगा वहाँ। हाँ। और चिप्स कटवाई लो, चिप्स, चिप्स काटी था। इसे छीली थे, इसे काटी थे। तो काट के दिखाओ, मुंह के दिखाओ, काट के। ये का हो, ये का हो भैया? ये का हो? ये का हो? आलू। अरे दादा, तो ये बात पहले बतिया नहीं बताए पैरा। देखो कटत है। है, और तुम लोग ना पूछो ना जांचो, तुरंते धुने लगे हो। अरे तो का करे, तो पहले बतावट चाहिए भैया। अरे तो हम जब कही था अपने, अब का काटा था आलू, आलू के चिप्स तो कटी है। तो अपन, अपन बिल्कुल एकदम सफा माल काटी तो झरा यार, देखो सब। अरे ये तो बताओ, कई रुपया लेत हो? कटाई कई रुपया लेत हो? अब जैसा कटवइया वैसा पैसा पड़ी है। किस्म के काटत। तुम कौन कौन में कटवइयो? ऊपर से कटवइयो, बिना छीला कटवइयो, जैसे तुम कटवइयो, सब में हम काटी थन। मशीन देखो। छील के कटवइबो, हाँ, तो छील के कटवइयो तो कई रुपया लगी? आपका मान के लो, 1 किलो में यहाँ 50 रुपया पड़ी है। हाँ, हमको कटवावे के रहा है तो कई रुपया ले बता, 2 किलो कटवावे के हमका। 2 किलो? हाँ। 2 किलो के तुम 200 रुपया दो। उससे तो 50 मांगा था, हमसे 200 काहे मांगा था? हाँ? उससे तो 50 मांगे हो। ओके कट पीस आलू बताइस है, कट पीस आलू, कट पीस आलू के कम पड़ी है। हमार गोलकवा, हम गोलकवा कटवाइबे। हाँ, तो गोलक्का के ओके 200 रुपया पड़ी है 2 किलो के, कटवाओ, कटवाओ, नहीं जाओ, हम चलें। अरे कटवाओ भैया, अपने, अपने कटवाओ। सुन तो लियो कम से अपने, अपने कटवाओ। अरे सुन तो ले, मैं फिर हाँ, बोलो। अरे तो काट दो, 2 किलो कटवावे हाँ, तो लाओ, आलू लाओ। हाँ, तो आलू लिया ही थे ना। हाँ, लाओ। तुम रुके रहो, हम लिया ही थे। अब देखो, आलू साथ या तो आप 300 रुपया दो, तो अपने 500 हम काट के दी। नहीं, 200 देवा, हम लिए ही थे, जैसे बुलाए ले हो, एक लोग और कटवाइए, उनका से बुलाए ले। जब बुलाए लो। और जाए हो ना आप किस? हाँ ना जी। हाँ, जाई, जाई, आए थे रहे हो। हाँ, यही ठीक है। जाए हो ना? ठीक है, ठीक है। कटवा तक ले लो। अपने पास से काट दो, पैसा दे दो। पैसा लाओ पहले। ले पैसा। ले भैया, काट, 2 किलो आलू आ गए। काट, काट, फटाफट काट। ला। तू बाहिर माते चोराए उराए लेबे लगत है, तुम तो इमा टक्की लगाए देखत हो। चोरी ओरी कर लेबे तो देखत हो। अब्बा चोरा ले तब? शांत बैठो, कायदे से रहो। अब्बा चोरा ले तो कोई भरोसा है तेरे पे ना? देख के हम काटी थन। इमा पानी खाली रखा थे मैं। तो हमरे वाला कटवाई लो, ये तो पैसा ना लेबे। अरे सही से काटे, कहाँ काटे तो खाली पानी निकाल। उंगली कट जी है, मैं उंगली ना खोसो, नहीं तो बहुत मारे जी हो, कह दो उंगली काटे। हाँ, काट के दिखाओ। अब खाली पनिया दिखा दे, मैं चिप्स दिखाई दे ले, कैसे कट रहा? चिप्स दिखाई, खाली पनिया दिखा दे मैं। दिनौधी तो ना आवे लगा है। दिनौधी हमरे ना आवे, तुरे आवा देखा। तो देखो ना, जब काट के ना देवे तब बतायो। दोस्त, ये देखो। अरे यार, मजा आइगा दोस्त, बहुत क्वालिटी वाला बनाते हैं आप। बहुत डिजाइनिंग है। अरे, ये मैया ला काटा हो। का देखत का? कटवा चाहे ई कटवा, जो यहाँ ना, हम ही कटवाइबे, वो ना कटवाइबे तो हमार आलू खराब कइ डारे, मैं काटे ना सोते से तुम लोग। अब पैसा लाओ, हम चले, घर भी देखे का है। अरे ऑनलाइन करावे के हो, ऑनलाइन कइ देबे हम। ऑनलाइन करो। हाँ, नंबर बताओ। 99। 99। 18। 18। आधा नीक, आधा खटारा। आधा नीक खटारा, हाँ। तो 200 कइ दिया है। हाँ, चलो ठीक है। और काल फिर मिले भाई, हम जाई थे फिर। हाँ, चलो फिर ठीक है। ठीक। अब ये कटवा अपने।